सेठ जी। हाँ भैया। अरे चाय वाय पिया कि नहीं? हाँ भैया, चाहिन पियत ही, बहुत जरत ही है यार। ठीक है, मजा ले रहा। हाँ, हाँ। सेठ, हमें चाहिए ना भाई। चुप्पै रहा मनोहर, बताइ देत ही। तोहका पता है एहमा चाय नाई बा, हमका पता है एहमा चाय नाई बा, अब पड़ोसी के थोड़ी पता है कि एहमा चाय नाई बा। यार, तो मालिक के जेबी में से 50 रुपया गायब करब। मालिक सोवत हा। यार! का बा हो? कौन है मालिक? मतलब चोरी करता तू, हैं? जेबी से हमरे पैसा निकालता, तू हमका हल्के में लेहे बाटे। इतना दिन से पैसा तुहिन चोरी करत रहे, अब बताए देहा कि जौन आटे मूस चोरावत रहने, एका आज हम जुगाड़ लगाए रहे। हम कहे आज जे होए हमरे घरे के नौकर चोर ना, आज उ जान ला फंस जाए। वह आई किरौना माई रुपीवा बांधे रहे। गलती होई मालिक। चोरी? ना मालिक, चोरी ना करते, जब ये से मतलब बहरे निकला ना, एका अंदर करते रहे। मारत मारत ना, जाए के हमार नाश्ता के व्यवस्था कर। जी मालिक। हल्के में लेहे यहाँ हमका। अब बतावा ले, हमार कंजूसी पता नहीं कब जाए। अब बताओ, चाय हइये नाई बा कप में, लेकिन चाय पिए के एक्टिंग करे के पड़े, नहीं तो पड़ोसी कहिहैं कि सेठ खियाँ चाय ही नहीं बनत। चलता ही रोज की तरह आजो शुरू कइ दे। हाँ भैया। अरे चाय वाय पिया कि नहीं? हाँ भैया, चाहिन पियत ही, बहुत जरत ही है यार। ठीक है, मजा ले रहा। हाँ, हाँ। सेठ, हमें चाहिए ना भाई। चुप्पै रहा मनोहर, बताइ देत ही। तोहका पता है एहमा चाय नाई बा, हमका पता है एहमा चाय नाई बा, अब पड़ोसी के थोड़ी पता है कि एहमा चाय नाई बा। हैं? तू आइ के हियाँ पोल पट्टी खोले बैठा है हमारे। मालिक, नाश्ता। अच्छा, नाश्ता आइ गया, चाय रख दी फिर ना। आराम से रखा मालिक, नहीं अड़ाई जाए। हाँ, हाँ, मतलब कप भरा है पूरा, दिक्कत होइ जाए यार। नहीं मालिक, मालिक नाश्ता कर ले। हाँ, समोसा। नाश्ता कर लेन मालिक। अरे अबे कैसे कैले मनोहर, अबे तो पेट भरबे नाहीं भया। पेट भर गया मालिक? पेट भर गया मनोहर, एक काम करा, एका लाई जा फ्रिज में धयावा। का मालिक, फ्रिज में रख के आई? मालिक, एका आज न खाइए? अरे त यार, खाए लेबे त कल काव खाबे? हैं? काव खाब कल, बतावा? अरे मालिक, हमरी तरह ई फ्रिजियो रोवत होए। एक हफ्ता से पड़ा है, खात हइये नाहीं ना आप। अरे यार, देखा तू हमका ज्ञान न द्या मनोहर, समझत है कि नाहीं? ऐसे हम कंजूस ना अही। कंजूस का मतलब ई है, अब देखा एक खुशबू जौना निकुरम चली गए, है? निकुरम खुशबू चली गई, जान ला पेट भर गया। अब देखा कुत्ता है, उ दुआरे बैठा रहत है, कौरा नाय पावत, तो आदमी जहाँ खाए रहत है, वहीं जा सूंघ ले तो ओके पेट भर जात। तो हम तू से तो आदमी अही यार, हमारे तो है काहे ना भरे? नहीं, नहीं, हम सोचे आपो कुत्ता है। ढंग से बोला मनोहर, बताइ देत ही। तो मालिक, हमका कब खाए के मिले? अरे तो खाए कब मिले का? जब तक हमार जौन उधार बाढ़ी कुल गा है वो मिल न जाए, तब तक खाना उना ना बने घरे मा। और ऐसे सूंघ सूंघ काम चलावा जाए, समझता है कि ना? और एक चीज, एक थोड़ा थोड़ा खुशबू बदलत ही है यार। हाँ, तो गंधाए लागी कुछ दिन बाद। हाँ, तो फ्रीजर थोड़ा और टाइट कर द्या, मतलब और तेज कर द्या, ई बर्फ बन जाए समोसा, तो कैसे गंधाए यार? अरे मालिक, जब से हम आपके यहाँ नौकरी पे लगा ही बचपने से, हाँ। फुल पैंट दे रहे हैं, बताओ, ई साला हाफ हो गयो। शुक्र करे आप कच्छा ना दे रहे, नहीं तो कहाँ पहुँच जाते। और बनियान दे रहे हैं, शरीर बाढ़ ये, बनियान छोट पड़ ये। टेंशन न ले यार, पैसवा मिले तो यार, तोहका दो चार सेट खरीदवा देबे। एक काम करा, चली तगादा प आज। ठीक है मालिक, एका रखे आई। हाँ, फ्रिज में रखा, लेट ना करे, नहीं गड़बड़ाई जे। चाहिए पी ली तब तक यार। हाँ, नहीं जुड़ाई जे। अति उत्तम। कौनो देखत तो ना यहाँ। जल्दी आवा मनोहर। हम त साला हटकौ नाई ना, गोदी लगाई थामई पड़े। चली तगादा पा। चला मालिक। चला। ये काम कर, छतवा पकड़बे। अबहे तो आँख लई ले होता, चश्मा न लगाए होई तो। अरे मालिक, कम कम छतवा ढंग से बनवाइ ले। अरे तू छाता का बात करता है, ये गोड़े में चप्पल ना आया है, तू छाता हेरता, चल आवा। छतवा हमरे लगावा, अपने नाई। चला। जी ओबिया, यह गर्मी से हमका लागत अबकी बारिश होबे न करे। हमका लागत हमरे गाँव कोनो पापी हैं, यही बरे बारिश ना होता है। अरे पागल, ये का एकदम तय? पागल हम नाहीं, पागल तो हम महतारी हमका बनाए दे भाई, यो जान ले। सारा दिन बैठा रहता बाबू ई खटिया पे, चाहे चरण ना दे रहा था। तोर बहिन से जो बियाह के बाबा, ओकर कितनी जल्दी तू बियाह कर दे, बस ये जान ले। का रे, नशा ज्यादा होइए का तोहरे? नशा ना, पूरा दिमाग हिल गया बाबा। हाँ। ई ठंडा रहा का? तो का जानत के है, दारू आटे का तू? तोरे चढ़ गया है। बोले के बहाना चाही बस। हाँ। आए है हियाँ, हम दारू पिए बैठे ही ना। तू रोज रोज पियत रहे, हम सोचे दारू नहीं पिए, तू ऐसे दारू पिए के बाद बोलत है हमका, ई बिना हम सोचे हमरो नशा होइ गया, अब हम बोल देन, निकल के मुँह से तो का करी अब हम? हाँ, तो अब नशा उतर गया? नशा ना उतरा, दिमाग के ठंडक मिल गया तनी के। अरे हाँ, उस तरह ना बोल पावत रहा, वो इस तरह बोल लेत गया तू। करे। का? बनवारी सेठ आवत है, पैसे मांगा आवत है। हम चलती लुकाए जे हमका बताऊ जी ना, बता दू हइये ना आया है। ठीक बा। हाँ, तो करोरा देवी। हाँ सेठ। कहाँ गए तोहरे मजनू? असल में हमरे मजनू बैठा रहेन है, आपका आवत देखेन, केन सेठ आवत बाटेन, पैसे मंगिया, केन हम जाते लुका दे, बताऊ जिन सेठ का। कहाँ लुकाना है? चला देखाई। चला। गजब औरतिया है ई तो। हमका लागत चला गए सेठ का आयल। सेठ क्या बात है? का है मजनू? हाँ सेठ। कहाँ हियाँ लुकान हो? अरे सेठ, लुकान थोड़ी यही यार, एक नंबर। नहीं सेठ, झूठ बोलत बाटेन, लुकान रहेन है। मतलब तू हमका उल्लू बनावत हा, हैं? पैसा जब से लइ ले, गोल गोल घुमावत हा, पैसा दे के नाम नाहीं लेत हा। नहीं दे, उतरे रहे हैं। हाँ। तोहरे पीछे पीछे चलत चलत देखत हा, हमरे मालिक के जो ना चप्पल घिस गया, अब गोड़ो घिसा देबे। चप्पल उप्पल तो पहिनबे ना करी बे। पैसा देबा कब? दे आवत रहे सेठ, जानता, चड्ढो जब ये फाट रहा सरकार के यहाँ गिर गया यार, उनका फिर 5-6 दिन व्यवस्था करे के पड़ी। तो गजब गजब बहाना मारत है, कतौ मेहरारू बीमार होइ जात है, तो कबो चड्ढा जेब फाट जात। अबे एकरे पहले कह रहन मेहरारू हमारे अस्पताल में बा। हम कब बीमार रहे आए? हम हॉस्पिटल हॉस्पिटल ना गए रहे सेठ, है झूठ बोलत है। अरे जब नैहरो जात हूँ रास्ता में हॉस्पिटल ना पड़त, वहीं पहुँचे रहे तो वहीं फोनवा रहत, वह हम सेठ के कहे है ना तो हॉस्पिटल के लगे यही। बहुत तगड़ा दिमाग मजनुआ लगावत है। एक काम का छाता लात बताई। का करबे छाता, बारिश थोड़ी होता है। अरे बारिश ना होता, हल्का घमछैया लागत है। पकड़। सेठ सही से पैसों की व्यवस्था करे दे ना उतरे, हथवा डाल देख ले, चाहे फाट है। हमका क्यों के जेबी में हाथ ना डाले, क्या पैसा हमारे आज पहुँच जाए, चाहे शाम तक ना ठीक होए ना बता देता है, चलता ही। चला, बंद कर ले। जब देखा बहाना हुले रहत है। कहे हम हियाँ ही सेठ कैसे जानिन है? हमें तो दिखाए है। जब तोहका कहे रहे बताओ जिन, काहे बताए था यार? तो कहाँ हम बताए, हम लिए क्या दिखाए है, ठीक बा? हाँ, एकदम पागल, तोरे दिमाग कभो ना होई, तोरे दिमाग में गोबर घोरा है। गोबर ना बा, ओमन हड्डी बा, खून बा, ठीक बा? है तो खून, खून वही जौन हमार पियत के उहै है। ये शायद पैसा के जुगाड़ ना होत है कि कतहूँ पार्टी सार्टी करी, घूमे टहरे जाई, मजा ना आवत है। ये बनवारी सेठ कहाँ से आवत है हियाँ? ये पैसे माँगे अउतो हैं। अब जुगाड़ करे के पड़े कुछ हमका। हे भगवान, बचाए ला हमका। का हो मंगरू? हाँ सेठ। ला, 60,000 रुपया लाओ जल्दी से। अरे सेठ, सुनबे तो हमार बतिया पहिले। हम देखा, हम आज जान ले, जाई जगह गए तगादम बातिन सुनत रहि गई। हमका 60,000 रुपया दा, पैसा काम है। अरे सेठ, अबकी काम बूत करके हम तोहार पैसवा देन वाला रहे हैं, लेकिन कौनो सारन नजर लगाए देहेन। का बा, पेट झरेला का? अरे नाही सेठ। अरे खांसी के सावत है हो? अरे मतलब धान के समय में का होगा थी, खूब काम वाम कर दे ना। हाँ। सर्दी जुकाम पकड़ लीस। अरे। तो डॉक्टर के ले गए, एक्सरे कराए। हाँ। ओमन कहा था तोरे सीना में कफ जमा बा। अरे तो का इलाज करावा ना यार। इलाज बिना पैसे नहीं है सेठ। अरे का बताई? कहेन, कहेन इलाज कराए ले, नहीं तू बचबे ना अब। का बात करत है यार? ई बिना तो तू तेरे भगवान से मनावत है, बचाए ले। कौनो दूत भेज देता भगवान, बच जाए तो। हाँ, मनोहर। हाँ मालिक। ई तो यार 60,000 रुपया लेहे बा। अकल के ऊंच नीच कुछ होई गए तो हमार 60,000 तो डूब जाए। मालिक, आराम से, आराम से भैया, पानी में चली जाए। ई तो बड़ा यार आफत हमरे जीव का आई कि आज जेका जेका हम पैसा दे दे थे, कबो देते ना। ए भैया, बच बच के रहा यार, नहीं जाला झंझट होई जाए। इलाज के कितने रुपया लागे? भैया, जो अन्ना 2-4 हजार दे दे भैया, इलाज कमो रहे उतना, लेकिन उतने दे दे जाबे, बहुत इलाज होई जाए हमार। का बताई, 60,000 डूब जाए, अब एका 2,000 देइन पड़े। हाँ मालिक, दवाइया कराई दे, नहीं 60,000 डूब जाए। अरे। ए मंगरू भैया, आराम से, काहे बचपने से ये चड्ढा पहिने चला आवत है। अरे, शांत रहता यार। एक काम कर, 2,000 रुपया तू मंगरू दवाई करावा, दवाई कराला 60,000 हमार दे दे। ठीक है सेठ जी, बिल्कुल देब हम। हाँ। हम अब किन दे देत, लेकिन बताओ तो मजबूरी। ना मजबूरी आज कौनो बात ना, ना चला दवाई कराए ले ना, हमार 60,000 डूब जे। सिनवा एकदम जकड़ लेहे बा। दवाई करावा यार, जकड़ ले आज तो का बताई। एक काम करे, निकला ही नहीं, कुछ हो ये दिक्कत हो जाए। ए, होई के पार्टी के जुगाड़। ए, अब मजा आए, चली तो निकली अब।